अउ सुनाओ हो सुखे काका, का हाल चाल है? बढ़िया है कल्लू भइया, सब ठीक ठाक है। बस यक्कै परेशानी है, तउन तू जनतै हो, भगवान के कृपा नाई होत है हमरे ऊपर कि कहूँ हमरो जीवन सफल कराए दें। नाई जाने सुखे काका, भगवान के निगाह तो पूरे दुनिया मइहाँ सबके ऊपर है, लेकिन तू तनी पातर हो ना, यहसे तोहरे ऊपर उनके निगहवा नाई परत है जल्दी। अच्छा, ई सब कहानी छोड़ो, हम आएन हा तोहरे पास यहके करती कि कलुआ बढ़िया गाना गाइ लेत है, कौनो गाना हमें सुनाइ दे। हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख कर, हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख कर, इनको घटा कहूँ, इनको घटा कहूँ तो घटाओं को क्या कहूँ, हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख कर, हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख कर। अरे वाह वाह कल्लू भइया, बहुत बढ़िया गाना गायो यार। हम तो जानी कि तू खाली नए जमाना के भोजपुरिन गाना जानत हुइहो, लेकिन तुका तो पुरानो गाना सब आवत है यार। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया गायो तू। उ अइसा है सुखे काका कि जौने गाना के धुन हमें बढ़िया लागत है, उ हमरे दिमाग मा फिट होइ जात है, चाहे नवा होए और चाहे पुरान होए, यहसे मतलब नाई है। तो उ गाना हम बढ़िया से गाय सकित है, चाहे जौन गाना होए। अच्छा, ई बताओ कि तोहार बड़के बप्पा कहाँ हैं हो? हम तनी उन्हों से भेंट मुलाकात कइ लेतेन। बड़के बप्पा तो अब्बे खेतवा गए रहे, हो सकत है लौटि आए हों, वही घरा पइहाँ होए। काफी देर होइगा गए, 2 घंटा होइगा करीब। अच्छा तो ठीक है, आओ चली तनी उनसे मिल लीन जाए। आओ चली हमरे साथे चलो। ठीक है, चलो हम तुका बड़के बप्पा से मिलाइ दी। का रे कलुआ, का तुहका कुछ सुनाई देत है रे? हाँ सुखे काका, कौनो केरे बियाह है, अउ बढ़िया गाना लगाए है, खोदी खोदी ढोढ़ी देवरा कुआं कइले बा। वतना दूर के गनवा तुका सुनाई देगा, अउ हिये बगलिए मइहाँ कोई रोवत है, उ तू नाई सुन पायो? सुनित तो हमहू है काका, लेकिन हम जानी कि डिजइया मइहाँ बोलत है। ई मोटरसाइकिलिया तो जनो बनवारी भइया क होय नाई? हाँ सुखे काका, सही पहिचान्यो यार। एक दिना छेदी काका कहत रहे कि तुहका दिना मइहाँ कम बिलगात है, लेकिन आज हमार डाउट क्लियर होइगा यार। तू इतना दूर से देख ले गयो, पहिचान ले गयो है कि हमरे बड़के बप्पा के मोटरसाइकिलिया होए, तो एके मतलब है कि तू बढ़िया से देखत भालत हो, ऐसी बात नाई है। तै ससुर बहुत कमीना हस, का बताई। 100 कमीना मरे हुइहें तब तू अकेल पैदा भये हुइहे। लेकिन बड़के बप्पा के मोटरसाइकिलिया एठइने खड़ा है। हम्मे तो लागत है काका कि घरा मइहाँ वनही है अंदरवा। तनी चली देखा जाए का मैटर है रे। मारो मारो बड़ैलवा, यह गए घुसैलवा मइहाँ, यह गए। अरे सुखे काका, या फेटारा जात है घुसैलवा मइहाँ, फेटारा जात है। अरे, अरे, कहाँ फेटार है रे, कहाँ है? बे, फेटार ओटार कुछु नाहीं रहा बड़के बप्पा, हम तो तुहें डेरवावत रहेन। हम तो जानी अंदरवा बड़ैला सुअर उअर बैठा रोवत है। अरे भइया, हम्मे आजे नाई, हम्मे तो दिनों दिन अब रोवे क है। का भवा बनवारी भइया, का भवा? अरे कुछ बताओ तो, तब तो जान मिले कि का बात है। अब तुसे का बताई सुखे भइया, कलुआ के बड़की अम्मा। काहे, का भा बड़की अम्मा के यहाँ, कब होइगा, कैसे होइगा, तू हम्मे नाई बतायो। अरे हमार बड़की अम्मा, हमार बड़की अम्मा, तू हम्मे छोड़ के चली गयो। चुप ससुर चुप। अरे मरी नाई है ससुरऊ नहीं कहे, जौन तू इतना मातम मनावत हो। तब तू पहिले हम्मे काहे नाई बतायो? हम तो जानी कि खतम होइ गई बड़की अम्मा हमार आज। बनवारी भइया, ई गोल गोल बात कहिया ना घुमावा है, साफ साफ बताओ कि का बात है आखिर। का बताई रे सुखवा, झिनकुआ क अम्मा तो गई ही अपने मामा खिया, तै तो जनते हस। कहिन ना कि होली के दूसरे दिन आई जाबे, अब वहिन कहिया नाई कहत ही अब। हम्मे तो लागत है ना बनवारी भइया, कोई दूसरे मइहाँ बाझ गई भौजी। खैर, वह यही मेर रही नाई पहिले। चुप रहो सारे, अपने काली जबान से ई सब बात ना निकारे, नहीं तो अब्बे यही गटैया दबाए के तोहार हियें अब्बे काम खतम कर देब साले ने के। हियाँ कोई हइयो नहीं। अरे बनवारी भैया, गलती होइगा, छोड़ दो भैया, छोड़ दो हमें, गलती होइगा, गलती होइगा भैया, छोड़ दो। अरे हमरे कहे के मतलब है कि जरूर कुछ ऊंच नीच होइगा होई, तब्बे तो ना आवे कहत ही वह। अब का बताई सारे, पूरी बात हमहू नाई पता है, और फोनवो उनके नाई लागत है, मोबाइलियो उनके स्विच ऑफ है। अब का बताई रे, व्हाट्सएप पे यहाँ कई बाजी हम मैसेज किया उनका, लेकिन कौनो रिप्लाई अउते नाई है। अब तुसे हम का बताई, अब तुसे हम का बताई, इतना दाई हम फोन कई कई के मैसेज किहे हन कि झिनकू क अम्मा का हाल है, कैसन हू, वहाँ से मैसेज करो हमका, लेकिन कौनो जवाबो नहीं दिए थी वह। हमार जीव बहुत घबरात है। बनवारी भैया, यह गाड़ी सामने खड़ी है, चला जाओ 10 मिनट करती, अपन हाल चाल लेके लौट आओ। ओमा अतना परेशान होए कौन बात है? और वहरे से उनका लिहे आयो। यही तो बात है सुखवा, हम जाए नाहीं सकित है हुआँ। काहे? पैसा नहीं रहेगा तुहरे? भयो उछिंद, भयो मांगे खाए लायक तू। जाओ ससुरऊ, तुहें तो हरदम यह सूझा रहत है, पैसा नाहीं है हमरे ससुरऊ। अबहीं परसों ये हम 5000 निकारेन है। अरे तब दिक्कतिया का है आखिर? तब काहे ना चले जाओ तू? अरे ऊ अइसन है ना कि 2-3 दिन पहिले फोनवा पे यहाँ झगड़ा होइगा रहा और बहुत गारी गुप्ता होइगा रहा, बहुत ज्यादा बढ़िगा रहा मामला। कहिन तू हमरे दुआरे पे यहाँ जौने दिन पहुँच गयो, वही दिन तुहका हम बोटिन बोटी हियें कटवाए डारब। तो हम कहा उनसे कि तू जौन उखारे सपारे के तुहका होई, तौन तू हमार उखाड़ सपार लिहो। तो भैया अब हम जाए नाहीं सकित है, ओके भइवो ऐसा ही छूट के आवा है, जेल मा बंद रहा काफी दिन से। अरे तो का भा बनवारी भैया, उनके भैया से तू कहूँ दूबर पातर हो? देखेन है उनके भैया के यहाँ झूकी घस है। अरे अरे सारे, ते पूरी बात जानिन नहीं पावत हस, ऊपरे लेके कूदे लागत हस। ओकर भइवा पाँच कत्ल किहे है, अब अबहीं जल्दी छूट के आवा है जेल से। अबहीं एक आध हफ्ता भवा है ज्यादा से ज्यादा। अब केउ ओकरे सारे केरे सामने जाए, क्रिमिनल आदमी केरे। अब्बे गुस्सा में यहाँ आ जाए तो सार हमहू के यहाँ मार डारे। उ सार कहत रहा कि दीदी हो, कौनो परेशानी होई तो हमका बतायो, हम्मे छठवा खून करे में यहाँ कौनो दिक्कत नाई है। पाँच खून कइ के हम बहुत बढ़िया एक्सपीरियंस हम्मे होइगा है, और यही के नाता हम उनके दुआरे पे जावा नहीं चाहित है। हियाँ तक कि हम उनके गाँव के आसपास तक नहीं जावा चाहित है, इतना हमरे डर लागत है। अरे तो बड़के बप्पा, कौनो दिक्कत नाई है, सुखे काका का भेज देओ। अरे अरे कलुआ, हम्मे मरे के है का? हम न जाबे, अबहीं हमार सदियो बियाह नाई भा है, हम न जाबे भैया। तू सुखे अगर हमार एक काम कइ देतिउ और झिनकुआ के अम्मा के यहाँ उनके नैहरे से ले अउतिउ, तो हम अपने सढ़ुआइन से तोहार बियाह कराए देते, निका जान लियो। अरे बनवारी भैया, हमार बियाहवा कराए देतिउ, हम तोहरे गोड़े गिरित है, एका जान लियो, हम भौजी के यहाँ अपने जान पर खेल के लेके अइबे, हमार बियाहवा कराए दो बस। अच्छा उठ, उठ, उठ। अरे उठ तब बताई। अरे ई मर्दे के जबान होए, परेशान ना हो, उठ पहिले। तू अपने भौजी का खाली लेके आओ बस, बियाह तोहार पक्का जानो। अरे तो बनवारी भैया, पूछ लो पहिले सढ़ुआइन से, तके बाद में पता चले कि वह बिहावे करे के ना राजी होए। बे चुप रहो बे, तोहरे भौजी से ज्यादा तो तोहरे सढ़ुआइने से हम बतुआइत है। जौन कहब ना तौने वह करिहें। अगर हम कह दी कि आँख मूंद के कुआं मइहाँ कूद परो, तो वह कुआं मइहाँ कूद परिहें, समझो? यही खाली भौजी से तू हार जात हो, बाकी तो पूरे दुनिया से तू जीत जात हो बनवारी भैया। अरे तो साइजिया देख लेते सारे, कहाँ वह डबल एक्सल और कहाँ हम जीरो साइज, तो कसके उनसे जीत जाबे? बनवारी भैया जाबे तो, लेकिन कल्लू हमरे साथे जइहें तब्बे हम जाब। कलुआ हमरे करती जान देक तैयार रहत है, तू जाए कहत हो, उ जाए मइहाँ पिछड़ी भला। अरे बाप रे बाप, अरे दादा। का भय रे सारे अहिबहा, अब तू का का भय? अरे बड़के बप्पा, का बताई, पेटवा बहुत जोर पिरात है हमार। हाय रे दादा। तो जा ससुर मैदान होइले, हल्का होइले, अब्बे सही होई जाई कुछ देर मा। अरे उ हल्का होए वाला नाई पिरात है, बहुत तगड़ा पिरात है। सुखवा, जा रे तो अकेले जा, ई नाई जाई, एके पेट पिरात है। नाही बनवारी भैया, हम अकेले न जाब, कल्लू जइहें तब्बे हम जाब। ई बताओ, अब हम का करी कि तोहार पेट ठिकाए जाए? बड़के बप्पा, 500 रुपया दे दियो, रस्ता मइहाँ कुछ खाए लेबे और वहरे दवाई ले लेबे, तब हमार पेट ठिकाए जाई। वाह रे दोस्त, हम समझित है अच्छी तरीके से, गज पर गदहा के यहाँ दादा कहे के परत है। आ लो यार रोको, कुछ बढ़ जाई तो लाइके संझे के वापस कइ दिहो भैया। बढ़ी नाई बड़के बप्पा, हम्मे तो लागत है कम पड़ जाई। लागत है ग्लूकोज चढ़वावे के परी हमका। हे सुखे काका, लाओ हम चलाई मोटरसाइकिलिया। ससुरऊ नहीं कहे, अबहीं साइकिल तो चलाइन नहीं पावत हो, अब मोटरसाइकिल हेरत हो चलावे का। अरे, अरे, सुखे काका पहुँच गयो, लागत है यही घरा होए। अरे देखो तो पहिले, रोको गड़िया। हमें लागत है ब्रेकिया फेल होइ गई रे, रुकते नहीं है गड़िए। अरे देखो सुखे काका, देखो, वाह देखो, ले डार्यो, गयो काम से तू, वाह ठोकिन। अरे चेक वेक कइ लेक चाही पहिले ब्रेक उरेक कि लागत है कि नाहीं लागत है। गाड़ी चलावे से पहिले ओके सब जांच पड़ताल कइ लीन जात है कि ऐसे चलाए दिया जात है। पाई जाबो नवा नवा मंगनी मोटरसाइकिल तो लेके चल देबो, उड़ाए रही हो 80-90 मइहाँ। अब भोगो बढ़िया से। अरे कल्लू भैया बचाओ हो। देखो भैया बाबू लोग, ब्रेक नाहीं लागत रहा, ठोक दीन देवाली मइहाँ। गाड़ी घोड़ा के तेल वेल से बढ़िया से चेक कइ लेक चाही ब्रेक उरेक, तब लेके चले के चाही। पता लगे कुछ चेके ना करो, सुखे तना लेके चल दियो, बस कहूँ लेके भिड़ जाओ। तो भैया बाबू लोग, वीडियो यहीं खतम किया जात है। अब आप लोगन के यहाँ वीडियो अच्छा लगा हो तो लाइक जरूर किहो और चैनल के यहाँ सब्सक्राइब जरूर किहो। मिला जाए अगले वीडियो मइहाँ, तब तक के लिए नमस्कार।